इनके शादी ना हो चाहे, हम इनके लड़की के माई बने वाली है, समझा कि ना? शादी ना होए, कैंसिल। कहाँ से आया? हाँ भाई। का? आज सुनत है ललही छठ पूजा होय का? हाँ, हमारा मेहरारुआ पूजे। हाँ, हमारा मेहरुआ पूजे यार, का बोलते न, हाँ। चना उना भूजे बरे देहे है। अरे हम भैंसी के देसी घी मंगाए है पूरी छाने बरे। हमारे घी उहै आए बाटे, भैंसी देसी घी आए के बस। दही आए। कहाँ लहे तू? जो उन है, हाँ। अरे जो पुरभा है, उन्हें किए से। अरे बाप रे, वो देखे ना, वही देसी घीवा मंगाए रहे बाजारे से, वाला नोकल वाला घी, वह मिलाए के दे तन, काहे का ललई छठ है, कमाई लेबै। तो हमार से का जात बा? पाप उनका लागे, हमका सुख थोड़ी है, काम से देखत ही का? देखा भैया, तोका बताए दे, बताया जिन कि ऐसे कहत रहा चटना। इधर सुनो, अच्छा बतावा, अपन से खाली बैठे है, सब घर वाले घर जाते हैं पूजा करे, का तो करा अपन जाए यार? गेम में खेला जाए, हाँ? चाहे कुछ लूडो उडो खेला जाए। लगावा। लगावा। नदी में मछली ना, मछली मारे चला जाए, मछली उछली मारे दूसरी जा चला जाए। भैया, आज यार त्योहार है, हाँ यार। आज मछली ना, कल मारा जाए। सुना, आज चल लूडो खेले। हाँ। लगाओ लूडो ये तो। इधर सुना। लग भैया, खेला। दुइ जन मजा नहीं आए। हाँ, चारों जने लगाए। चार ठो बड़ा लगा। सार घूमा जो है, कहते वो बियाह शादी भावना दूसरे दूसरे दुआरे देखी घूमा। बा, बा। चंटू। वाह, साहब, वाह, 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 वाह। ए बे, हिया, हिया। चंटू, हिया बे। हिया, काम बा, काम, बियाह करो, बियाह, आओ। आओ, साहब, तोर बाबू ना करवा, साहब, मैं से करवा तोर बियाह बा। आओ, अच्छा ना। का है भैया? आओ, आओ। हिया, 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 कितना हिया। बुलावत है? आओ, आओ, जो पहले। हिया, चलो, नहीं बताई दे। ठीक आवत है। आओ। जल्दी आओ। चल। आओ बे। आइए, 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 आओ भैया, ए, नमस्ते भैया। नमस्ते। नमस्ते, गाइस। आओ भाई, ठीक बा? चल, चल, चल। बुला हो। ए, लीडो खेले यार, खा। लीडो? हाँ। लीडो में ना होते। ना होते? ना। अच्छा हो। हाँ। आपन बियाह, हमार बियाह हो। सारे लीडो ना खेले यार, तो और का करे यार? इधर सुना। हाँ। हमार बियाह हो गया। हाँ, हाँ। तोरा बियाह हो गया। हाँ। ये लड़ुआ रही का? भैया, लड़ुआ। वो जो लड़ुआ का कहत रड़ुआ, रड़ुआ। हाँ, वो रड़ुआ रही का ये? ए, खिचड़ी के में बनी बाटे। खिचड़ी बनी बा? लड़ुआ बनी, खिचड़ी गाँव ना बनी। ये यार, तबे तार बियाह ना, तू रड़ुआ यहाँ पे। रड़ुआ मतलब बिना बियाह शादी वाला। हाँ। हाँ, वो कहत रड़ुआ कहते। चुप रह, रड़ुआ कहत बे। अच्छा। ये अपन बियाह नहीं करबे का? हाँ, बियाह ना करबे। अच्छा बतावा, ए ऐसे रही रड़ुआ, ए उमरिया इनकर होई जाए, तो कि एकर बिटिया के बाप जो ना है, अब वेलकम करे न का? कहाँ, कहाँ बे, पूरा बताओ। वो जवन I love you, I love you। नहीं, हाँ। जवन बरतिये लइके जात ही, मिटिया हड़िया में लिहे रहती है, हाँ, हाँ, हाँ। बिटिया के बपवा ऐसे अड़ावत का कहती लोग का? दहेड़ी। हाँ, ए भैया, दहेड़ी, हमरे बाबू ये पहले कहा था ने, उनके बिटिया बियाह में दहेड़ी अड़ाओ भाई, वो दहेड़ी कहा तो का? हाँ, हाँ, वेलकम कहा थी, दहेड़ी कहा थी, वेलकम। पढ़े हो तो भाई, अब कुछ जान ही रहा है। छोड़, खेल यार। खेला जाते हैं ना? हाँ। ये लड़ुआ मछली आवत ना, जाते बाबू उसका, बाबू हमारा बियाह करावा। हाँ। तब का? यार, पूरा मजा बेकार करे। भाई, एक बार खेल ना, ना खेला, नहीं, नहीं, ऐसे तुमको कही है। अच्छा, झूठ हमारा है। बाबू, हम ना खेल भैया। दादा के बाबू, आज त्योहार लले छठ है, तो हमारा बियाह आजे करावा, चाहे जैसे, जैसे करावा। जाए, हम ना खेला भाई साहब। फालतू में बोलाए ले यार, बाबू है। बियाह हो गया, बियाह करवाए दे। इधर सुना। बाबू, का बजाया? अरे, जना मरतहवा सार है, ये आवत दौड़ के। नहीं बाबू, मत ना बियाह करावा। हाँ? हमारा बियाह करावा। बैठ, बैठ। हाँ, नहीं बैठे, वहाँ बियाह चला करावा। बैठ, भौजी, बैठ। हमका लांडू है, हमका घर में कौन दे, हमका लगा चल चिढ़ावा दे, कहते तू लड़ुआ है, लड़ुआ है। चुप रहो। चुप रहो, कहाँ हमने तो हमारा बियाह करावा। अरे बाप रे। चुप रहो, बता दे। चुप रहो। हमार कितना बड़ी सुन बतिया, सुन हमार। रामलाल की बिटिया है। चल, उठ कराई तोर शादी। हम छोड़ के इसका गोल में बढ़िया बाबा। चल, अच्छा, तो चोट किन करवा दे। हे बाबू। जा झोला लेके आओ। झोला लेके आओ। जा। अरे, अब तो खुशी हो गया, हाथ दे। बाबू, ललई छठ बाबू। हाँ। आजे बियाह का बाबू। आजे, आजे, आजे। हाँ, बाबू। जा झोला लेके आओ। बाबू, करो बना। हाँ, कराओ, हाँ, जा, झोला लेके आओ। बियाह, हम ले झोला लेके आए, चला, हम चला। तू चला, तू जा, हाँ, इसे आवे, डेरवाई दे। नहीं, चला, हम नहीं चल, मानते, तू चला। चल, चल, झोलवा हम ले नहीं, चली। तू ले चला, कोई मिठाई नहीं चला, ए, सामने, चला, हाँ। अरे, सारे देख, देखवारी नहीं भाई, पहले मिठाई के ले चली। नहीं, तू चल पहले, तू ना चल, हम बाहर चल। चल दे, हाँ, चला। दादा, दादा। आज एक दिन इनका से देखवारी करे ला रहन है। एक दिन ऑर्डर कर लिए होटल, त्योहारे दिन आज सब मनई मेहरारू को भूखी यहीं पतो। अरे का, ए चटना है रे, चटना। अरे सार काने में खूंटा डाल लिए का रे? हाँ बाबू। अरे भैया, या हुआ बाबू जिनकर। या, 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 या। अरे हियाँ कनवा का खूंटा डाल लिया का? हियाँ। हाँ। हाँ बाबू। हाँ? हाँ, काहे में बुलाया है? अरे बुलाए है, लंटू कट जाए बीरपुर से, उनके बाबा दिन के जौन बासी बचा बाटे रक्षाबंधन वाला लड्डू, हाँ। ओकर लड्डू ले ले हैं, और उधर चुंगरी खिया से वो कुर्सी और मेज लेत आवत है। वो काहे बिना? देखवार आवत है। बाबू हमारा आवत है। तोहार आवत है। तोरे हो जा। तो कमात है या नाहीं कि देश परदेश जाए कमाए, और जेकर बहिन बिटिया ए दुआरे का कही, कोई लड़का कमार धमार बा, पहले तो घूमते ही बाटे नदी नदी। तब केकर आवत है, मार ना आवत है। छोटकी बरे आवत है। हाँ, दोषी मार आवत है। जा लंटू को लड्डू लटे बाबा दिन किया से, और का बोले दिन ओ कुर्सी झंगड़ू से टेबल मांगे जा। ले आवत है। हाँ, जा लेके आओ। अरे दादा, दादा। अरे सार कजनी कहाँ चला गा बाटे? अरे, आई जा। अरे जना मरा जुटा चढ़ा दे हमारे ऊपर है, जो ना तो भाई हम गुस्सा जिन लगवा, खाए पिए जोन। का करी, बहुत वजन बा। अब वजन पर नहीं लग, हमारा मुड़वा रखबा, तो यहाँ किनारे रखा। अरे ना, ना, ना। कहाँ लगा बा? अच्छा, ये, हाँ, ये लगा बा। हाँ। ये कैसे रखी? अरे, है, यहाँ कैसे लगाओ, यहाँ कैसे? हाँ, अच्छा नहीं। तू जिन बैठा, ना लाठी मारा। हट, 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 मेहमान आवत है, यहाँ बैठी हैं। कौन मेहमान है, मेरे बहने? अरे, तो रिश्तेदार है, बिरादर है, ससुर हरा। से, सुना ना का टोकर। इधर सुन। का करी? जब वहाँ पहले लंठुआ कह दे। अबे, हाँ, लंठुआ कहे ना, सजे लंठुआ हाँ, ना? हाँ, हाँ, बाबा, सजे? बाबा दिन किया हुआ है, जौन राखी के लड्डू है, वही लिया। हाँ, बस ये उठा लिया हाँ, है, बस ये उठा। सस्ता, ताजा महंगा दे। जिनमें इतना मैंने भोले वाला अच्छा था ना। हाँ, कुल सारे खाए ले ही, हाँ, और? रिश्तेदार हैं, जौन सारे हौहा रात कुल खाए लेते हैं। हाँ, हाँ। ये सुना? हाँ। अब तू जा, पानी व्यवस्था करा था। ठीक, बोले, हाँ, जा। अरे दादा, दादा। वाह। जल्दी आवा, जा, देर जिन करे यार, हम आओ चली अपन दूसरा धंधा करी। इतनी कौनो टाइम आहे, भगवान है। चल, बाबू, बैठ। ये कहाँ है? बैठा, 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 रामलाल खिया। अच्छा, नहीं था। हाँ। बिरादर बैठा, बैठा, बैठा। अरे, पा लागी। भाई, नमस्ते। हाँ, बैठा, बैठा। और? और सब समाचार ठीक ठाक बा। मिठो के झोलवा रख ली हुई। अरे, मिठवा उधर रखा बा का हो? हुकुम ले जा भाग बाबा। हुकुम ले जा। ना लग जाए। और बतावा, ठीक बा? सब, सब, सब बढ़िया। और सब पानी वानी बरसत है भगवान? अरे ना, चबहार के बरसत है, समझ ला, दू ठो गरुआर हमार गिर गया बाटे, भाई दुआरे बान्हा जात बाटे। अरे बनवा ले, बड़वार आदमी है। अरे बनवाओ भैया, बेटवा कमाए बाबू। बन गया। भैया, है बात है, सब का बात करता है? चुप रहो बे। नहीं, जल्दी ये हो। का बेटवा ना, थोड़ा माइंड कम बता। नहीं भैया, आज का ना छठा है, आज हम शादी करब। अच्छा। हाँ, ए! जन्माष्टमी मेला लग जाए, घुमावल जाए। अच्छा, अच्छा। हाँ। चटना, अरे! ए, चटना! हियाँ आ, पानी उनी लेके आओ, तनी से हियाँ आओ। कैसन, अरे। कैसन नाम रखे हैं चटना? यार, हियाँ, हियाँ, हियाँ। चाट लगाएगा। इधर सुन, जे पानिया लेके आओ, सब मेहमान है रे, बैठा है ना, जा, लड्डुए लेके आओ जल्दी से, जा, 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 लेके आओ, लेके आओ, लेके आओ, लेके आओ। अरे बाबू हो, अबे लंटू भाई लड्डुए ना लेके आई हैं। अरे सारे लड्डुआ छोड़, हम मेहमान हरे, रिश्तेदार आए हैं, लड्डुआ तो गलत पड़ी बाटे। जा सारे जौन बिस्कुटवा रखा बाटे हुआँ, गौखुआ में, वह बिस्कुटवा लिया दे दे, समझे नहीं? जा, जा, जल्दी से जा, जा। बाबू, उ तो बिस्कुटवा मेहरान बा, और कल ही ओकर कुकुर चाटे रहा सरवा, का करी अब ओका हम? एदा सुना, कुकुर चाट लिहे त हमका पता बा, तोका पता, कुकुरो के पता बा, तीनों ने पता बा कि बिस्कुटवा कुकुर चाटे बा। इनका बाप बेटो थोड़ी पता कुकुर चाटे बाटे, तू जा हुए लइका बा। अरे बाबू, ई सब का कहता तू? ए, ए, चौकाट है, समझा, जा लइका आवा, यहाँ गरीबे में जोन मिले, जब बचाए रहबा तबे घर दुआर आगे बचे। हाँ बाबू। ठीक है? ए बाबू। लुटाएस ना, बचाएस घर दुआर बनत है। जा लेके आओ, जा, जा। ठीक है, लेके आओ। हाँ, जा लेके आओ, जा, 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 जा लेके आओ। अरे, अरे, लेके आओ, ता भैया है, बिरारा है, बैठा है, जल्दी आवा। रखा, रखा। ला भैया, खाई ला, खाई ला। ये है, ये है, मेरे मार करे रे, मारा टूटे के साथ पार्ले जी ले आई। कहाँ था वो? सुन ना भाई, बात करते हैं आप। नहीं, लड्डुइया मंगाए, थोड़ा देर हो बाटा, बाटा, तू एका पिए जा, लड्डुइया खा, कोल्ड ड्रिंक पी ली है। अच्छी बात है। हाँ, इधर सुना। हाँ बाबू। जा, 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 पानी लेके आओ। हाँ, हाँ, लाइए। जा, जा, पानी लेके, पानी लेके आओ। पानी दे, बढ़िया लेके आया। ए, झोलवा दे नीचे रखा। मीठा बा, मीठा बा। अरे, मीठा बा, हम जान दे, दिखावा जा का कि तू ज्यादा महाजन है, हम गरीब है। नहीं भाई। का समझा का यार, तू समझा का? इससे का पैसे करी का हम? भाई। का यार, बेटवा, कब से पार्ले जी बिस्कुट नमकीन आवे, शायद बरसों पुराना लाई खियावत है ना। हाँ बाबू, कैसे आवा बटे? हाँ? कैसे आवा? जाई दे। मतलब हम खावा है। हाँ? हम खावा। मस्त स्वाद आए। अरे पनिया उनिया पियउबा, बिस्कुटवा खिया के जान मार। अरे पहले बिस्कुटवा खा, पनिया लिया का बोर बोर खावा का वो का? करे? हाँ। खा रहा होता है। हाँ। पनिया नाई बा। पनिया नाई बा? नाई बा, बहुत छोड़ दे बा। अरे, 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 बम्बवा पनिया छोड़ दिया तो का भाई, जौन कल रतिया पनिया बरसा रहन है और ये तुझे गिरा बाल्टिया में, उहे लेके उठा ना। कान से जाना डन का बारिश पानी आ, लेके आवा, जा, चल। अरे बाबू, ओमे त कल सरवा कुकुर मूत दे रहा देखे, का करी, लई आई भाई? अरे कहाँ पे देखे रे कुकुर मूत रहा? जा, अरे तई जानते, हम जानते, अब कुकुरे पटा वो मूते बा। इनका दुनो बाप बेटा थोड़ी पटा कुकुरे मूता। तू जा लइके आवा, ससुर पिए ही थइए नहीं। जब इधर सुना, हाँ बाबू। जा तू लइके आवा। ये लेके आई? अब जब कुछ कही ना, हाँ। कह दे, "भैया, नेबुआ डाल के लिया है, हाँ। खा रहा हूँ, नमकीन, नमकीन आठ बजे," समझा? ये लेके आई? हाँ, जा लेके आओ, जा। हाँ, लेके आओ जल्दी से, जल्दी से लेके आवा। अरे दादा, दा। कोई बिस्कुटवा खाई ये का हमारे या बुखार है यार, खाई ये। भैया यार, बिस्कुटे खाए, कौनो तोहार धन दौलत थोड़ू खाई ले। अरे तो हम जान रहे का तू का खाई जाबा। तो दिहे काहे बदे है? आ, ला, अच्छा, पी ले, ला, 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 पिया। एक गिलास और दिया भैया। अरे तो बाप बेटवा दुनो जने गिलास पी ले, का गिलास जुठरबा तो हम सबे बतावा तो आप भला पाए यार। अरे, अरे, ठीक है। पी ले पानी पारा। हम जाते हैं स्कूल अब। तू जाते स्कूल? हाँ। तो ठीक है, ओका छोटकी करे तैयार हो जाए यार। ठीक भैया जी, भेज दे। हाँ, ओका भेजा जी ना भाई। हाँ। हाँ भाई, ओका अंदरे रहा, भेजा जी। तू जा स्कूल कॉलेज से आओ, तब होए स्टेशन के हम बैठाए हैं। ठीक, जाते हैं। तू जा, हाँ, जा। हाँ, जाते। जा। तब और बतावा। और सब ठीक ठाक भैया। हाँ। अब बताओ, खाना पीना में का बनाई चाही? ई बताओ भैया, हाँ। मान लो कि वेलकम कैसे कर रहा है? वेलकम का हो तो? अरे भाई, भैया खातिर व्यवहार। अच्छा, खातिर व्यवहार। हाँ, का तो बनौबा ऐसे खाना? का खाना पीना ना, तो कहा था भैया, वो मुर्गी बनवा दे। का सब? देखा भैया, हाँ। लेडीज चीज ना बनाई। लेडीज चीज है? हाँ। मुर्गा मुर्गा बनवा दे। उर्गा बनवा, ना मुर्गा बनाए, दाल चावल बनवा, हमार वेलकम बढ़िया करा बराती के बाद। तो ठीक है, तो आज वेलकम फिर वो दाल चावल करवाए देते हैं। आज ये सुन, तू कहाँ था दाल चावल भैया? क्या है वो? ए, ये शादी ना हो चाहे, हम इनकर लड़की के माई बने वाली है, समझ ना, शादी ना हो, कैंसिल। का कहा थे यार? हाँ भैया, कौन भूकंप आई है? का कहा बात है? हाँ? केकर लड़के था है? नहीं। क्या हुआ? मानो, पता नहीं क्या है भैया। गर्लफ्रेंड है। अरे। का हुआ? नहीं, का हुआ है? अरे भैया, हाँ? अब हमारे क्या है? भैया, हमारे तो पेशाब करके। अरे पेशाब कहाँ बैठा पहले? बाबू, कहाँ बेटवा ऐसे, ऐसे रिश्ता हुआ है? हाँ? ए भैया, हमका जाना दे, एकरे अंदर घुसा ही का करत बा? बाबू, हाँ? यही शादी करे आए हैं। हाँ, हाँ। हमका कहे हम तोरन साथे शादी करबो, केहू साथे नहीं। अच्छा। हमका उसे कुल ना क्या वो फंसाओ हमका। चुप, चुप, सारे कहीं कुल हरामी कहीं नहीं। ये तोहार लड़का है, ऐसे नालायक है, हाँ? इनका ऐसे पाल पोस बड़ा किया है, चार लौंडिया बाज निकला। ए, ऐसे निकला, जा, जा, भागा, ये भागा, ले, जब लाठी, लाठी ना पड़ेगा। चल, चल, चल। अरे ना, हियाँ रिश्ता लइके आए छिनरा बैठ, कहूँ। हाँ बाबू। जब जान डाउट हमारे घर कैसे पहुँच गया हो? अब पूछत पूछत आए हम। पूछत पूछत आओ। हो का? अरे तो का बा, तोरो अंदर कमी बात है, समझू ना, तो हाँ, तू दिन रात घूमत यह है। जा, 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 अपन देखा। अरे दादा, एक ही रिश्ता हुआ है बिटिया बरे, तो वह सारे छिनरा बहतरा निकल गया है। अरे सारे धंधा सा, चले जाए दूसरा देखी कौनो आवा रिश्ता। अरे राम, अरे दादा, चला, ऐसा रिश्ता भैया बहुत बेकार हो।